हेलो, हाँ डार्लिंग। डार्लिंग डार्लिंग ना करा, पहिले ई बतावा कहाँ हया तू? अच्छा, ई बतावा तू कहाँ हयू? अरे हम यही जौन हमार मड़ैया बाटे खेतवा का लगा, जहाँ चनवा रखावा जात है, वहीं हई। अच्छा हाँ, जहाँ एक दाईं और मिला रहे ना। अच्छा ठीक बा, तू वहीं बैठी रहा, हम आवत हई। जल्दी से आवा, एकदम एको सेकंड लेट ना करे, नहीं हम चली जाब, बताइ दियत हई। अरे ज्यादा समय ना लागे, बस 5 मिनट तू वेट करा, हम पहुँचत हई तुरंत। 5 मिनट? एको मिनट ना लागे चाही, तुरंत आए के पहुँचा। अरे तो का करी, अबहीं थोड़ी दूर है ना, अबे पहुँचम तो 5 मिनट लागिन जाए। हम कुछ ना जाने, दौड़त फांदत चाहे जैसे तुरंत पहुँचा। अच्छा ठीक बा, धरा फोन, आवत हई। आज चांस बा, आवे दिया, आज कह दिया हमरी ताईं 18-14 खरीदा। प्यार करत ही हमसे तो खरीदबे करिहैं। हेलो बाबू। बाबू करत है? कहन है तुमसे 1 मिनट से ज्यादा ना लगाया, और तू 3 मिनट पे आवत है। अरे डार्लिंग, तू तो जानती है, लुकात लुकात कौनो खान चारी वारी देखत दाखत तब आवे के पड़त है। अच्छा, वो कुल ठीक बा, ई बतावा, कौनो परेशानी तो ना भय आवे में? नाही नाही, कौनो परेशानी ना भय। और बतावा डार्लिंग। और का बताई, और सब ठीक बा। अच्छा, एक दाईं अपने सब यहीं और आए रहन ना मिले। हाँ हाँ, याद बा भाई, एक महीना हुअत बाटे। हाँ, ई जगह हम कब्बो ना भूल सकित। और बतावा, और कहूँ जिम उम जाए लाग्या का? ऐसे ती बहुत एकदम स्लिम स्लिम होइ गा है। हाँ हाँ, हम कहन कि फिटनेसवा थोड़ी बनाई ली। चला, वैसे तो हमका बहुत नीक लागत है। अच्छा। एक बात कही, हमका एक ठो आईफोन देवाई दिया, 18-14। आईफोन 14? अरे, उ तो 1.5 लाख का आवत है। तो हमसे प्यार करत है ना? हाँ, ठीक बा, लेकिन अबहीं व्यवस्था ना है ना। चला, एक आध महीना बाद देवाई दिया तोहका। हाँ, ये माने तू हमका मोहात्या ना है? नहीं, नहीं, ऐसन बात नहीं ना। बस तै गम कर, एक आध महीना बाद तोहका हम खरीद के दे दिया आईफोन। इस समय पे तो ये जान ले, हमारे 18-14 खरीदे के अपन घरो बेचे के पड़ी जाए। अच्छा, ठीक बाटे, लेकिन पक्का देबा कि ना देबा? हाँ, हाँ, दिया पगली, दिया। ठीक, एक महीना बाद हम लेब आईफोन, हाँ, समझ लिया। हाँ, हाँ, ठीक बा, एक महीना बाद व्यवस्था बनाई लिया, कहूँ कमाए उमाए के। ये बतावा, हमहिन का खाली पसंद करत है ना? अरे डार्लिंग, तू बात कौन करती है? तोहरे अलावा हम कौनो लड़की देखित तक नहीं, ताकित तक नहीं। हाँ, तुहिन का हम एकदम जीव जहान से चाही थी। हम जानत रहन है। हे बाबू, हम कहती ना, हमें कहूँ तू धोखा तो ना देबा? नाही, नाही डार्लिंगवा, ऐसन बात ना कर। सुना ये हमार बाबू, हमरे अलावा चाहे जौने लड़की के तू देखा करा, सबका अपन बहिन माना करा। एकदम, तू एकदम जैसे कहा थू वैसे हम करी थी। काहे से ना बाबू, हम जेका भी देखी थी तोहरे अलावा, सबका अपन भैया मानी थी। हाँ, और बतावा, और का हाल चाल बा? सब ठीक है बाय। अब कौने का फोन आवे लाग? सही में इतना पतराई गया ना, हमका बहुत नीक लागत है। हाँ, वही मारा तो हम जिम जाए लागन। और बतावा, बढ़िया है यू? सब बाकी सब चकाचक बा ना? हाँ बाबू, सब चकाचक बा। ये फोन आवत बा बार बार, उठाई लिया। अरे डार्लिंग, अब हमार बाबू फोन करता है, कैसे हियाँ उठाई? तोहार बाबू फोन करत है? हाँ डार्लिंग, अब हमका जाए के पड़े, बाबू हमार फोन करी थी ना, नहीं बिगड़ जाई हैं। अब हमका जाए के पड़े घरे बहुत जल्दी। नहीं, तुहे नहीं जाए के बा भाई, हाँ। ए, ना जाब तो मार डरइहैं बाबू हमार। तू हमसे प्यार नहीं करते का? अरे डार्लिंग, अब हम तोहरे सिवा केहू ताकित तक ना। ई बतावा, तोहरे सिवा हम केहू से प्यार कर सकी थी? तोहरे अलावा केहू के बारे में सोची ना सकी थी। तू एकरे सबके चक्कर में ना रहा। जाए दिया हमका, नाहीं बाबू हमार बहुत मारिहैं हमका। खा हमार कसम कि हमरे अलावा तू केहू के ना प्यार करते। तोर कसम खात है, तोरे अलावा हम केहू के ना देखी थी। अच्छा ठीक बा, जा, लेकिन याद रखे, एक महीना बाद आईफोन 14 चाही। हाँ ठीक बा, ले लिहे, ले लिहे। अच्छा ठीक बा, अब हम चलत हई, नाहीं बाबू हमरे बहुत तेज बिगड़ा है लागत बा। हाँ ठीक बा, जा बाबू, बाय बाय। Bye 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 bye. हमार बाबू हमका कितना मोहात हिन, एक बार कहन हमें आईफोन 14 चाही, तुरंते हाँ कह दीन। अब एक महीना बाद हमें आईफोन मिल जाए। भले तीर रहा है, लेकिन हमका बहुत मानत है। काश ऐसन बॉयफ्रेंड सबका मिले। अब एक महीना बाद हमरे हाथे में आईफोन होए। हे भगवान, मारे यहाँ एकदम आफत जुअती देहे यहाँ। रह जा, उठाई ली फोनवा तो बताई। हेलो। का हो छिन्नी गाड़ू, तोका भगवती माई लूट के लइके जाए, तहा हैया माई पकड़े, फोनवा काहे नहीं हमार उठावत रहे? सबसे फोन लगावत है, तू हरदय कट कई दिया था। अरे चुप रहो डार्लिंगवा, बगलिया हमरे बाबू बैठा रहे, अब अपने बाबू के लगे केहू फोन उठावत है? बाबू बैठा रहे बगलिया, उ छिन्नी गाड़ू तू आवा हमसे मिला, अब्बे तुमका नगदे नगद सुनाउब। भवानी माई तुमका पकड़े, कई दिन से हमका तू बहकावत है, हमसे मिलत ना है तू, आय बतावा। अरे डार्लिंगवा, बात समझा कर, बगलिया बाबू बैठा रहे, दुई दाई आवा, दुई दाई काट दिहन, तीसरी दाइया सोचन लावा उठा ली, तबली बाबू बोल पारे कि के के फोन आटे रे, बाबू के लगे से हटेन हुआँ से तब वही के फोन उठायन। अच्छा ठीक बाटे, कब्बे से हम बैठ के तोहार यहाँ वेट करत हई, और जल्दी से तू आवा, अगर आज ना आया ना तो झाड़ू से तोहार पीठ के मरम्मत करब, एका समझ लिहा। कई दिन से तू हमका बहकावत है। अरे डार्लिंग, ऐसा ना कहा, हम देखा तुहैं कितना मोहाई थी। हाँ, हाँ, हम ना मोहाई तुमका, हम तो मोहाबे ना करी, तबे तो ऐसन करत है। अरे नहीं डार्लिंग, ऐसा ना कहा, हम 5 मिनट में बस पहुंचा थी तोहरे लगे, 5 मिनट से ज्यादा ना लागे। अच्छा ठीक बा, फोन धरा, जल्दी आवा। चला जाना ठीक बाटे कि शंका ना हमरे ऊपर, ना यार जान जात ना तो होई गई रही हमार बल्ले बल्ले। पता नहीं कहाँ सबेरे से चला गए, इतना टेम होई गए, अबहीं देखाई नहीं परे, का जानी कहाँ चला गवा है। का भा रे दुल्हनिया, कैसन बड़ी चिंता में बैठी है? देखत है बड़ी उदास है। ए अम्मा, का करी, सबेरे से एक जने निखरा आया है, कहूँ पता ही नहीं चलत बाटे कहाँ गए है कहाँ नहीं, कुछ बतउबो नहीं किहिन ही। अम्मा, तुम्हें बताए के गए है का कि कहाँ जात है? अरे नहीं रे दुल्हनिया, हमको ना पता बा कहाँ गवा बा। का बताई अम्मा, देखती है वो नहीं की चिंता में एकदम दुबरान चली जात है। रोज के इनका ये दशा बाटे, दो दिन घरे रुकते नाय, हमेशा बहिरन रहत है। हम काव करी अम्मा, हमरे कुछ समझे में नाय आवत बा। अरे का बा रे पतोहिया, ए नतोहिया, का बा तन्हन हियाँ बैठा यहाँ मीटिंग बनाई के? अरे कुछ नाय बाबा, ये अम्मा से कहत रहन है कि वे सबेरवा से निखर आया है, अबहीं पता नाय ना का जानी कहाँ गए, आए नाय घरा। के? अरे वो नहीं बाबा, तोहरे नाती। का? अबहीं आवा नाय घरे, कहाँ गा सार? अच्छा, तो यही मारे बैठी है दोनों जनी। अब अरे पतोहिया, तै कहाँ रहे? तै ना देखी पाए कहाँ गवा कहाँ नाय? ए बुढ़ऊ, सबेरवा एक दाईं निखरा है तो हमसे कहिस कि जात है बाबा के लगे। तोहरे लगे कहि के तो गवा है। हमरे लगे कहाँ गा रहा ससुर? रुका रहे ससुर, ऊ देखी थी कहाँ गवा है। देखी अब पता लगाई थी हम। मिल जइहैं तो मारत मारत यही सोटवाई लाए उनके मजबूत कर दिया चुतरवा। दुलहिन, परेशान ना हुआ, जा तू चाय पानी का इंतजाम करा। बुढ़ऊ गा है बलावे, अब बलाए के लेके आई है। का करी अम्मा, काहे ना परेशान होई, भिनौखा के निकरा हुए। खाना परसन, ओनहु परसन, आपन परसन, अगोरत अगोरत ई जून होई गए, अबहिले देखाई ना परे। अच्छा जा दुलहिन, ढेर परेशान ना हुआ, जा, जा बे बुढ़ऊ गा है बलाए के लेके आई है। बतावा, कब से आए के हम इनके हियाँ वेट करत हई, इनके कहूँ पता बाय नाय। हेलो, आवत है कि नाय आवत है? बतावा, इतनी देर से हम निकले ही अपने घरे से, हमरे घरे वाले यही सोचत हइहें कि कहाँ गए हमार बिटियावा। आवा उछिन्नी गाड़ू, आज इनका कुल बार पकड़ के उखाड़ी लिया हम। डार्लिंग। डार्लिंग ना फार्लिंग। अरे काहे रिसियाती है डार्लिंग? ई बतावा, काल हम बैठ के ही इंतजार किहन, परसों इंतजार किहन, नरसों इंतजार किहन, कई दिन से तू हमका बलाए बलाए और घुमावत रहा, और कुछ बोली? अरे नाही डार्लिंग, काहे रिसियाती है? हमसे ढेर बात कही कि हाँ ना बताई देत हई, हाँ। का करे आवे लागे है? आई ना होते, आए है 12 बजे। अरे हमार डार्लिंग, हमार सोना, काहे नाराज होत यहाँ? अरे डार्लिंग, गुस्सा ना हुआ। रहो, एक दिन तुमका सोझ कई देबे का जान लिहा, बताई देत हई, हाँ। बड़का जवन हीरो बना है। अरे डार्लिंग, हीरो का, हम तो वैसे जीरो हई, तू जवन कहा वही सही बा। वही बात बा ना, हीरो बने वाला काम करते ना तो हमरा मन खुश रहत। हाँ। अच्छा, एक ठो बात बतावा, देखा था एन्हन बीचे हमका तो बहुत बहकावत है, कहूँ और कोनो लड़की के चक्कर में तो ना है? अरे नाही बाबू, अरे डार्लिंग, सोना हमार मोना, ई सब बात काहे करत यहा? हम तोहरे अलावा केहू के बारे में सोचे ना सकी। बतावा, इतनी सुंदर, इतनी स्मार्ट, इतनी नीक तू हयू, तुहका छोड़ के हम दूसरे केहू पसंद करब? अच्छा, ई बतावा, पहले हम फोन नाय उठावत रहे, नाय फोन करत रहे, तब तुम्हार एकदम घंटा घंटा फोने फोन करत रहे। और रोज हमसे मिले बिना तुहे चैन ही नाय परत रहा। अब तो 4-4, 5-5 दिन, 10-10 दिन, 12-12 दिन बीत जात बाटे, तू फोनवई तक नाय करते। कैसे तू सोवत है, कैसे रहत है, हमरे समझई में नाय आवत बा। ई बतिया के हमरे टेंशन हुअत बा। अरे डार्लिंग, का बताई तुमसे, एकदम टाइम मिलाई नाय पावत बा यही सही थी, इतना टहल होई गए बा घरे। बात ई बा ना कि सुबह के उठा नाय रही, खटिए पे रही थी, तैसे हमार बाबू आए के पहुंच जाते, पकड़ाई दिया थे कुदार, लेके जा खेत गोड़ के आवा। दोपहर होए, कहिया खाना खा चला फिर खेते, फिर खेते बलाए ले। संझा होए, फिर कहिया चला खेते। और यह जान लिया, दिन भर कहूँ ये कह दिया, कहूँ वो कह दिया, कहूँ ये चला जा, कहूँ वो चला जा। यह जान लिया, दौड़त दौड़त एकदम इतना थक जाई थी कि का बताई, बस खाना खाई थी, तुरंत सोई जाई थी, नींद आई जात है। अच्छा, ये बतावा, अब पहिलवा कैसे तोहरे घर टहलिए होती रही, जब हरदम आया हमरे लगा बैठा रहत रहे? अरे यार, तो डार्लिंग, 6 महीना पहले उतना कमावा ही ना आई रहा घरा। कान खोल के सुन लिया, अगर हमरे अलावा केहू के तू देखा नजर उठाए के, तो यह समझ लिया कि तोहार फिर हजामत बनाए दियब हम। अरे डार्लिंग, तोहार कसम, तोहरे अलावा हम केहू ताकित तक ना। तकबा ना किहा, ना उठाए के गुम्मा मुड़वे तोहार खपड़िए फोड़ दियब, का जान लिहा। अरे नहीं, नहीं डार्लिंग, ये सना कहा, हम तोहरे अलावा केहू के एकदम ताकित ही ना है। ये मारे मराए वाली बात ही ना करा डार्लिंग, अब तू गुस्सा ना हुआ, जाने हम एकदम तोहरे सिवा हम केहू के एकदम कुछ भी ना, एकदम ना देखी, ना बात करी, ना कुछ करी। अच्छा, अच्छा, ये बतावा, हमका पिकनिक मनावे ना लेके गया है? अरे यार डार्लिंग, पिकनिक वाली बात तू काउ करत हो? चला आज तुहका हम पार्टी दे दिया थई। काउ खाबू? पिज्जा बर्गर खाब। अरे यार, तो बस यही इतनी बात। चला यही लागे तुहका पिज्जा बर्गर जवन मन कहे तवन खवाई। अब बैठा गड़िया पे, चला। चला, आज हमें पूरी मार्केट में घुमाया, जौन जौन हमें लिए क होए तौन हमें ताई खरीद्या। अरे चला डार्लिंग, तोहरी ताई हमार जियरा हाजिर बा, चला। टिरहवा रे, ए टिरहवा सारे। अरे जा तोहरी जवानी में आग लागे ससुर, ई बुढ़ौती में हमका दौड़ावत है यही ठंडी में। अरे ए टिरहवा, अरे कहाँ गए रे? का जानी कहाँ चला गा ससुर, एकरे जवानी में आग लागे। अरे मोरी माई हो, हेरत हेरत सारे का हमरे हाथ छूटी गा। चला था ई घरे, आवे ससुरऊ आज घरे तब इनके मरम्मत करी। बुढ़ौती में हमका जवन परेशान करत है। बतावा भैया, इतनी नीक सुंदर मिंदर मेहरी घरे बाट बैठी बा, अब अका छोड़ के ये ससुर का जानी कहाँ पड़ाव मारत है। आई जा ससुरऊ आज घरे तब तोहार बताई। ई बतावा डार्लिंग, मजा आई पिज्जा बर्गर खाए में कि नाय? हाँ हाँ डार्लिंग, बहुत मजा आई। अरे तो बैठा काहे, उतर गई, चला घरा ले तोहरे छोड़ आई। ये नाही नाही, हमरे घरा वरा ना छोड़े चला, हम यहीं से चली जाबे। अरे घरा चलबा ना लेके तो तोहरा कुटैया हो जाए, हमरा कुटैया हो जाए। अच्छा तो ठीक बा, तू यहीं के अब निकल लिया और हम चली अपने घरे। ठीक बा डार्लिंग, जा, बाय बाय। हाँ हाँ डार्लिंग, बाय बाय, जा। ए बाप रे, ये हमार बाबा रही, हम काव करत है खड़ा होइके। यह है आवत बा सार, कहाँ गा रहे रे ससुर, कहाँ गा रहे? अरे दादा, तू काहे परेशान होता है, रही हम खड़ा होइके। गा रहेन अपने दोस्त खिया, पार्टी रही। अरे दादा रे, अरे काहे मारा था बाबा? ससुर नाही तो सबेरे से बिना बताए निकला है, अब लौटा है वही। मारब ना, चश्मा वश्मा उड़ी जाए, नखड़ा बनाए के जौन टहरत है। अरे दादा, गा रहेन अपने दोस्त खिया, तब काहे मारत है? ससुर नाही तब। घुमाओ गाड़ी, चल घरे। बैठा बाबा। हाँ, चला सारे, चला, सीधा घरे चला। निकर रे पतैया, दिया खुआई गए तुअर पूत। का रे हैया काटे, कहाँ गा रहे कल घूमे, आय? कहाँ गा रहे? अरे माई, कहूँ नाय गा रहेन, गा रहेन अपने दोस्त खिया। तुमका भगवती माई उठाए के लइके जाए, केहू से बताए नाय पौते घरा में। एक मारा तोहार बियाह कई दिहन, एतनी नीक मेहरी घर में बैठी बाटे, आ तू बहिरे बहिरे उड़त है। सीधे घर में चल खाना खा। हैया धरू, चला गया घूमे, और बेचारी सुबेरे से वैसे भूखे पियासे परी बाटे। अरे तो माई, का हम ओका कही थी कि खाना पीना ना खा, काहे नाहीं खाती? बोलबा थब्बा मारा तोहार चश्मा झरी जाए, बता दिया थई। चल सीधे घर में। चला, और नासा ही डांटा थी। अरे डार्लिंग, आज तो हमें आईटीन 14 देवाई देबा ना? हाँ डार्लिंग, चला आज तुम्हें आईटीन 14 देवाई दी हम बाजार में। अच्छा हाँ, हमका पिज्जा बर्गर दिया, और गोलगप्पा वो। अरे तो तुम्हें खवाई दिया बस, चला तो। बस ऐसे रोज हमसे मिलत ही रहा करा बस। बतावा ले, इनका हैया माई पकड़ती है। कब ना हम फोन किहन कि यहीं खड़ी है, जल्दी आवा। अब कब से कहत है, अब्बे आवत है, अब्बे आवत है, अब्बे आवत है। देखत देखत 3 घंटा होइगा, अबहीं देखाए नाय परे हैया काटू। रह जाओ छिन्नी गाड़ू, आ जाए आज तब इनके बताई। आज इनके खपड़ी में एक्को बार अगर बच गया तब वही लागे कहीं है। रुका, फोनवा लगाई तो देखी तो। अरे देखा हो, केहू फोन आवत बा तोहरे पर। अरे नाही, होए केहू के। चला अपने सब चली, होए केहू फोन। बापा रे बापा, अब का होए? हमें पता ही नाही रही कि यही रही, अभी हम खड़ी बाय। अब का करी? अब तो गड़ियो ना घुमाए पाऊ। देखा हैया काटे के फोनवा ना उठावत बा। चली कहूँ बैठ जाई थोड़ी देर, अब्बे आवे तब इनके बताई। अरे बाप रे, अरे ई केका लइके जात है? हे, हे, रुका, रुका, रुका। अरे ई के हुए हो? केका बैठाए हा पछवा? हमार बहिन हुए। का कहे हैया काटू? तोहार बहिन हुई? अरे के हुए? अरे ये हमार बहिन हुए। का कहे भवानी धरू? हम तोहार बहिन हुई? अबहीं कहत है ई हमार बहिन हुए, अब हमका कहत है हम तोहार बहिन हुई? सही सही बताई दिया, ई के हुई? तोहार बहिन हुई ना? सही सही का सुनबू? हम इनका गर्लफ्रेंड हुई और तू इनका बहिन हुआ। होय, ज्यादा ऊंची आवाज में बात नहीं, मैं इनकी गर्लफ्रेंड हूँ, तुम इनकी बहन हो। भतार काटा, बहिन होबू तू, हम इनका गर्लफ्रेंड होई और हुए वाली बीबी। आज हमका बुलाए रहे फोन कइके कि चल आज तोहरे साथे मंदिर में बियाह करब। यही के मारे हम अपन घर दुआर छोड़ के आज भाग आए हैं। अरे पागल हो गई है क्या? ये मेरे बॉयफ्रेंड है और शादी भी ये मुझसे करने जा रहे हैं और वो भी अभी अभी। मैं भी अपना घर छोड़ के चली आई हूँ इनके लिए। कहो टिर्राहू, तू का हैया माई पकड़ के लेके जाए, ई टसमाही का कहती बे? हाँ बता दो डार्लिंग, बता दो कि आप मुझसे शादी करने जा रहे हो मंदिर में। हमसे शादी करे जाता है कि ऐसे शादी करे जाता है? बता दिया साफ साफ। अरे भगवान, तोरे सब जनी चुप रहा तू। हमरे खुदे नाय समझे में आवत बा कि हम काव कही, काव नाय। अरे दादा रे दादा, हमार दादा फोन करे लागे यही मा। फोन बतलाया बादी में, पहिले ई बतावा ई कुकुरिया हुआ कवन? तुम कुकुरिया, तुम कौन हो? मैं इनकी गर्लफ्रेंड हूँ, होने वाली बीबी। पकड़ के झोंटवा बैठी है? उतर। उनका गर्लफ्रेंड हम होई, तै कैसे हो? चुपचाप एका गाड़ी पर से उतारा और हमका बैठावा और चल के मंदिर में शादी करा हमरे साथे। मैं उतरूंगी तब ना बैठोगी। उतरबू कैसे ना भतार काटा? उतर। नहीं उतरूंगी, हम इनसे शादी करने जा रहे हैं। जा भतार काटा, शादी करबू? लिया भतार काटा, ना उतरबू तो ना उतरा। अब हम आगे बैठ के चलब। अरे मोरी माई रे माई, एनन तो हमका दबाई दीन बिचवा मा। चला हैया काटू, चला गाड़ी लेके, चला मंदिर महका, और यही लागे हमसे बियाह करा। अरे दादा रे दादा, ई का बा रे? टिर्रहवा केस बिटिहनी बैठाए के लइके जात बा गाड़िया पर। अरे रुक, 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 रुक। का रे सारे, ई सब का बा? अरे बाप रे बाप, हमार बाबा कहाँ से आए गए? ओ बुड्ढे, तुम कौन हो? हे यार, यही टिर्रहवा से पूछतो काहे ना के होई? ओ बुड्ढे, सामने से हट, हम लोग जा रहे हैं शादी करने। का कहियो, शादी करने? और तै कवन हो रे, चश्मा वश्मा लगाए बैठी है? मैं टिर्रहऊ की गर्लफ्रेंड हूँ, मैं जा रही हूँ इनसे शादी करने आज बगल वाले मंदिर में। शादी? उहउ कहत बा शादी करे जात हई, तहु कहत है शादी करे जात हई। ई का माजरा बा? का रे सारे, ई बताओ, हम भरी जवानी में एक्के ठो नाय संभारी पायन, और तै तीन तीन जहाज उड़ावत है। चल सारे घरे यही लागे चल, चल लइके एन्हन का, अब्बा आज तोर जहाज हम उड़वाई दी थी। अरे बाप रे बाप, अब तो गयन काम से। हाँ, चला जहाँ मन कहे तहाँ चला, इनसे बियाह किहे बिना मानब ना हम। चला नानी चला, चला बियाह कराई थी अब्बा तोहरे सब जनी। चल सारे, चला गाड़ी, चल घरे। अरे बप्पा रे बप्पा, लागत बा हमरे पाप का घड़ा भरी गया आज। अरे भैया बचाई लिया हो केहू, दूनो मा से एक ठौरे तोहरे सब जने लई जाते तब्बो भले रहा। नाय दूनो का लेहे जा दादाई, हमें नाय काम बा एन्हन का। चला तहा सारे कि नाय, चल घरे, गाड़ी रोक दीहिन। अरे हे दुलहिनिया, अरे निकल बहिरे जल्दी। हाँ बाबा। अरे देखो पतोहिया, देखो अपने बेटवा के करतूत। एक्कै साथे तीन तीन जहाज उड़ावत बाय। अरे मोरी बूढ़ा, अब का होए? अरे गंगारामा, ये कवनी हुए? अरे मोटका, तुहे देखात नाई ना, हम इनका गर्लफ्रेंड होई, जात हई इनसे बियाह करे। अरे मोरी मैया रे, तै कवनी हो रे, चश्मा लगाए बैठी है? मोटी भैंस, तुझे नहीं दिख रहा? ये इनकी गर्लफ्रेंड नहीं है, मैं इनकी गर्लफ्रेंड हूँ और अभी हम लोग शादी करने जा रहे हैं। अरे अम्मा, अरे अम्मा, ये सब का सुनत है अम्मा? अब हमार का होई अम्मा? रोवा ना दुलहिन, रोवा ना, अबहीं हम जिंदा हई, हमरे रहते हम उल्टा सीधा कुछ होई दियब? हमरे रहते तू बिल्कुल चिंता ना कर। अरे वो मोटी, ये कौन है? इनका पूछत यहाँ के हुए? अरे भतार काटो, ए टिर्रहऊ जवन बैठा है, वनही के मेहरी हुए ई। क्या? अरे नहीं, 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 ऐसा ना हो सकत। भतार काटियो, तू सब जनी जब अपने महतारी बाप का इज्जत का ख्याल नाई करियो, और एकरे बहल्लवा के साथे भाग के चली आयु, बियाह करे त आयु हो। एकदम इहो नाई सोची कि एकरे फ्यूचर के बारे में कुछ जानी समझ ली, का बा का नाई। धोखा, धोखा, बहुत बड़ा धोखा। धोखा हैया माई पकड़े, तोरे जाते हम अपन घर दुआर छोड़ दिहन, और तू हमका इतना बड़ा धोखा दिहा। मार त मार त तहन झोंटा उखाड़ लियब हम। मार, मार, और मार सारे का, मार। कमीने, शादीशुदा होकर भी मुझे फंसा लिया। तुझे तो मार मार के अभी नानी याद दिलाती हूँ। भले का कूचा जा भगवती धरू, भले, हाँ, भले हुरा जा। जैसे करनी, वैसे भरनी। मार, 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 और मार, दोनों मिला मिली के मार। रह जा, रह जा, हमहू आवत हई। कहो नानी लोगा, तोहरे दोनों जनी के अपने माई दादा के इज्जत पानी कौनो ख्याल नाई भवा है? एकरे हैया धरे के बहकावा में लागी गई हूँ। अरे माता जी, हमका माफ कइ दिया, हम नाई जानत रहन, ये हमका धोखा दिया था ये। हम जात हई, आज के बाद इनके जिंदगी में कब्बो झाँके ना आउब। आंटी जी, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई, मैं इनके चक्कर में पड़ गई, मुझे माफ कर दो। मुझे नहीं पता था कि ये शादीशुदा हैं। माफ हम काव करी तुहका, माफी लायक करमवे नाई करे हो तू सब जनी। लेकिन जा, एक बात ध्यान रखे रहो, कोनो भी लड़िका का बिना खूब नीक के जांचे परखे अपने जिंदगी में दखल अंदाजी न करे दिहो। ठीक है आंटी जी, माफ कर दो। जा, हम तो माफ कर दिया था, तहार माई दादा तुहे कैसे माफ करिहे, जा। अरे मोरी माई रे, अरे दादा रे, मार मार के खून दिहिन। रुका रहा हैया काटू, वनहन त जौन मारिन तौन मारबै किहिन, अबहीं हमरे सबके कहाँ पाए रहा। मार रे दुलहिनिया मार, मार, एके हैया काटे के टेंगड़ी वंगड़ी टूटी जाए आज। इतनी सुंदर मेहरारू छोड़ के अब भगवती धरू यहरी वहरी भटकाता है। लिया सारे, लिया, जहाज उड़ाउबा, उड़ावा जहाज। भगवती धरू, हाँ, यह सहूर संस्कार तुमका हम सिखाए हैं, हाँ? तुमका हैया माई पकड़े, मारे हमार नाक कटाई दी है। अरे मोरी माई रे, अरे मदना, अरे दादा रे, अरे बप्पा रे। अरे माई, माफ कर दे रे। अरे दैया रे, अब ऐस गलती ना होए कब्बो। हे अम्मा, रह दिया, ना मारा, माफ कर दिया, अब ना करिए गलती। देखत है उछिन्नी गाड़ू, देखत है केतना मोहात है तहार मेहरी तुहका। तब आए ससुरऊ चला रहे तीन तीन जहाज उड़ावे। हम एक्कै ठो नाय संभाल पावत रहन, ये तीन तीन ठो उड़ावे चला रहे। सारे नहीं के।